बहिनी लोगे, वीडियो अंत तक देखियो, बड़ा मजेदार गारी गाइब, एका जाने रहियो। ना स्किप ना कर दियो, लाइक और सब्सक्राइब तो जरूर कियो। बहिनी लोगे, काहे ना सब्सक्राइब करती हो? देखत हो, देखत हो देवा के, बिन मौसम बरसात किहे है। लगन के जून है, पानी बरसाए है, अब गन्ना उखड़ी काटे के जून है, तो पानी बरसाए है, अब सारी लाही मारी जाई। हे भौजी, जो चरीवा काटा जाई तो चरीवा जर से ना उखड़ जाई? का करा जाए बच्ची, वह कुल तो दैवीन दैवी है, दैवा दैवी कह दिहिस तो का करा जाए। अबे काटा जाई, बस चरिया से उखड़ जाई, तो कवन फायदा, नुकसाने होई। अब की तो चुपाई मारे घरे चला जाए, कि तो घाम गोरा जाए, मेह बदरिन बदरी किहे है, आ कहूँ फिरू बुनी आई जाई, तो जानो चौपटा नासे होई जाई। अब की तो ये काम हो सकत है, ए जीजी गारी वारी गरिया दिए दैवन का, और ऐसा ही ब्याहो निरान है अपने गाँव में, आज ब्याहो है, गारी वारी तनी सीख लेवा जाए तब चला जाए, आखिर जब आइन गवा है तो कुछ फायदन हो जाए। का कहते बहिनी लोग, सुनबू गारी? ई बात छोटकी भौजी तू पते के कह्यो। अब बड़की भौजी तनी गारी गरिया दियो, मूड फ्रेश कर लियो। काहे नाई हो, काहे नाई चटकीला बच्ची, गारी गाय देत है, सुन लियो। कहा तोरे दुल्हा का तुही गरियाई नंद होबे करो। का कहा तू ललका, सही है ना? अब भले भाई जीजी, आज तक तू कौनो बतिया गलत बोलेलू, सही तो कहबे किहू है। चलो गरिया लेवा जाए तो दुइनो जनी मौका पावा गा है। हो देखे में, हो देखे में समझिया लागत है देखे में। ये तो कोटिया पहिन के गंवार लागत है, ये तो मोदी और योगी के सार लागत है देखे में। हो देखे में समधी होशियार लागत है देखे में। देखे में, हाँ देखे में, देखे में समधी होशियार लागत है देखे में। ये तो चश्मा पहिन के गंवार लागत है, ये तो अखिलेश जी के तो सार लागत है देखे में। हो देखे में समधी होशियार लागत है देखे में। हाँ देखे में, हो देखे में, देखे में समधी होशियार लागत है देखे में। ये तो घड़िया लगाई के गंवार लागत है, ये तो नीतीश तेजस्वी के सार लागत है देखे में। हो देखे में, हाँ देखे में समधी होशियार लागत है देखे में। हो देखे में, हाँ देखे में समधी होशियार लागत है देखे में। रहा देती हूँ भौजी, तोहरे लोग तो हमरे मर्दे के पीछे, हमरे बुढ़ऊ के पीछे परी रहती हूँ। अरे बच्ची ना रिसियाव, ई तो गारी हो, मजाक हो। बहिनी लोग बताओ, अच्छा मजाक खिसकोली ना करत तो केकरे साथे करत, जब अपनी नंदिया के साथे ना ठिल्ली मजाक करत तब। चलो बहिनी, बहुत बहुत प्यार दिहू, लाइक और सब्सक्राइब जरूर से किहू।